अरे मोरे माई, थकी गई कपड़ा के लेके, लेत की दाएं बनरी हरन कहिहैं, हमरे पास कपड़ा ही नाई बाटे। रोज ऑनलाइन निपोरा करत रहत जइहैं। आई दुनिया भर कपड़ा के पता नहीं के कही आटे। अबे सिर्फ एक्कै डारा खाली करे यही। एक डारा में बतावल एतना कपड़ा निकरा बाटे। आ ई करे, एका सबके पहिने, ई के कही आटे, ई लोअरिया के कया? ननको पहिनबे ना एका? अच्छा ना पहिनबू? अब दोबारा हर जगह तू नाम लेहा कि हमका खरीद द्या, तो तोका हम इतना नीक खरीदब ना कि पहिने तोसी न बने। का कहू बहिनी, कहाँ गजहा लई बैठी, गजहा ना लई बैठी यही। हमरे घरे के जौन निपोरियन या ओन्ने कपड़ा आटे। का बोलते हैं, हम गुस्सा लागी है आज, देखा जी लई बैठी है। अगर जौन जौन जे ना पहिने, आज सब लगाए देब, ये तो तकिया में भर देबे, ये तो कथरी लगाए डालब, नहीं सब फूंक देब आज बरी जाए। उगियाई गई यही, समझू कि नाई? जहाँ देखा तहाँ कपड़ा, जहाँ देखा तहाँ कपड़ा, आ कपड़ा से पूरा घर भरा है। आ जब कतहूँ जाए के होए, हमरे लगे कपड़वे ना बा, तो ऐसन जीव जर जाता। इही खातिर गुस्सा के मारा सब निकाल।